का हुआ अम्मा? ए बनवारी बेटवा, कहत हई, 2 महीना के दिन ओरान जात बाटे बड़की पतोहे के नैहरे गए, जा तो लिया लेते बेटवा हो, नीक चाहे बेकार ई घर के पतोह हुए, और नैहरे पड़ी रहे महीना, 2 महीना, 4 महीना, तो अच्छा नाहीं लागत है ना। हे अम्मा, केहू ओका हमसे खरीदे रहे बाटे? अपने गए बाटी ना, तो अपने गई तो अपने अइहैं, हम ना जाबो आने वाने। अरे बेटवा, वो अपने से गए बाटी तो तू जाबो लिया, हाँ? तो चली आई, अपने से कैसे चली आई है बेटवा? जा गुस्सा थूक दिया, जा लिया लाओ। अब चाहे जैसे बाटी, घर के पतुआ हुए तो हम छोड़ नाहीं सकते, नाहीं बेटवा। जाओ, के जने इंतजार करत हो कि हमें केउ आने आवे तब हम आई। का अम्मा लिया लाओ, लिया लाओ किहे बाटे? जब ओका यहाँ पे कोनो सुख सुविधा नाहीं मिलत है, हाँ, ओका कोनो आराम नाहीं बाटे, कोनो ओका फैसिलिटी यहाँ पे नाहीं मिलत बाटे ओकरे नैहर के जैसे, तो उ रही यहाँ पे? ना रही। गए बाटी आराम फरमावे, फैसिलिटी पावत बाटी नैहर में, तो उ नैहर छोड़ के आई? जब से बियाह के आए बाटी, तब से कितना डींग डांग मारत ही, हमरे नैहरे में ई बा, हमरे नैहरे में ऐसे होत है, हमरे नैहरे में वैसे होत है, हमरे नैहरे में एसी बा, हमरे नैहरे में कूलर बा, हमरे नैहरे में फ्रिज बा, हम हाथे से कपड़ा नाहीं धोतन, हम हाथे से कपड़ा नाहीं धोइब, हम खाना ना बनाइब चूल्ही पे। कितना डींग डांग मारत ही, हम आरओ के पानी पीत है, हम नल के पानी नाहीं पीत है, तो वो हम ना पूरा कर पाइब। वहीं अपने नैहरे में गई सुख भोगे, तो वहीं भोगे। जब उन्हें समझ में आई कि हमारी नैहर हुए, हमार घर दुआर, हमार ससुराल हुए, अइहैं तब राखब, नाहीं तो वहीं रहें। उनके बिना कौन अपने लोग भूखे सूता जात बाटे? छोटके भइवा का बियाह कराई दिया बा, दुल्हन एक ठो घर में हइये बा, बनावत खियावत बा, कौन दिक्कत परेशानी बाटे अम्मा? अब आने वाने लावे के बारे में, मोटकी के बारे में ना सोचा करो, अपन काम करो और चुपाई मारे बैठी रहो, जैसे गई वैसे अइहैं, आवक रही तो। अरे लेकिन बनवारी बेटवा। कुछ ना बोलो अम्मा, कहि दिया ना, परेशान ना हो, और ज्यादा तू अपने पतोहिया मुँह लागत बा, तो जाओ खुदे लिया लाओ, लेकिन हमसे ना कहो आने वाने लावे के बारे में, हम ना लाइब और ना हम आने जाब। कोनो भैंसिया, उनके नैहरे में उन्हें बहुत सुख बा ना, तो वहीं रहे सुख भोगें, हम ना लाइब वही। का बताई बहिनी, कितने दिन से बेटवा का बोलत है कि जा पतोह के लिया ला, जा लिया ला, सुनते नाहीं बाटे। उन्हों मोटको कम थोड़ी हई, जब जब आवत ही तब तक कलेस मचाए रहत ही, हैं? सुकून से ना रहिए, ना रहे दीहे केहू के। इनके नैहरे में लाख भरा सरा बाटे, हमरे जितना रही वही में रहे के पड़ी ना, लेकिन नाहीं, उहे नैहर वाली, उहे नैहर वाली डींग डांग मारे रही, हमरे नैहरे में ई बा, हमरे नैहरे में ऊ बा, हम ऐसे रही थे, हम वैसे रही थे, हम यहाँ नाहीं रहबे। जब से बहिनी शादी बियाह कइके लेके आए हैं, इतना बड़बड़गी, इतना बड़बड़गी अपने नैहर वालन के करत ही कि का बताई। भगवान दिए हैं, जो नाहीं दिए हैं, का जानी, लेकिन बहुत बड़बड़गी हाँकत ही। बड़ी बड़कवा घर के पतुओ रही, हैं? देवरन एक ठो आए बाटी, मिलजुल के अपन रहती, लेकिन नाहीं, किया काटत बाटे वन्हे किया। ससुरारी मन के नाहीं गोड़ टीकत कि ससुरारी में रही जाए, भाग भाग वह नैहर, भाग भाग वह नैहर। यहाँ नाहीं करे खाए चाहती कि यहीं करी खाई पड़ी रही, जैसे हमार ससुराल बा वहीं में रही। नाहीं, तो अपने नैहरे के सुख भोग गए हैं, सुख भोगे गए हैं। बेटा हमार नाहीं लावे कहत बाटे, हम का करी? सासू अम्मा। हाँ छोटका दुलहिन। लियो अम्मा चाय पी लियो। हाँ लाओ दुलहिन, पी ली चाय। ए छोटकी दुलहिनिया, कहत रहे ना चली हमहू तहू बड़की दुलहिनिया के लिया लावा जा ओकरे नैहरे से। अरे सासू अम्मा, अपने लोग का जावा जाई, जेठ जी का भेज दो, जाए लिया लावा जेठानी का। अरे ए छोटकी दुलहिन, जनते हू अपने जेठान का कितना अपन नैहर वाली वो करत ही, ई यहाँ पे आवत ही तो बेटवा से हमरे झगड़ा करत ही, ई नाहीं बा तोहरे घर में, ऊ नाहीं बा तोहरे घर में, ऐसे होत है, वैसे होत है, अपने नैहरे में रहन तो एसी में रहत रहन, हैं? फ्रिज का पानी पियत रहन, आरओ का पानी पियत रहन, मटर पनीर का सब्जी खात रहन। यहाँ पे जब से आए तब से सुखाई गए, कोनो चीज का पता नाहीं होत बाटे। कितना डींग डांग मारत ही। ई कुछ से बेटवा हमार गा बाटे रिसियाए, कचाई गा बाटे, वैसे कचाए। सोचत है कि ना आवे तब अच्छा बाटे, ना ही तो शांति है घर में। पहिने बनवारी से बोले ना कि बेटवा जा लिया लाओ, चाहे नीक चाहे बेकार, अपन घर के पतुआ हुए, परिवार हुए, तो कहती नहीं हम नाहीं जा, तुम्हें जाए के बा तो जा लिया लाओ, हम नाहीं जाब आने वाने। सासू अम्मा, जेठानी जी के नैहर वाले जब इतने ही मजबूत रहीन, ऊंची पार्टी वाले रहीन, तो काहे नहीं अपने ही ओथु बराबरी में कीहिन बियाह शादी, काहे यहाँ पे कइ दीन है? उहे तो दुलहिन नाहीं समझ में आवत बा हमरे कि जब इतना ऊंची पार्टी वाले रहीन, इतना पैसा कौड़ी वाले रहीन, तो अपने बराबरी में करे के रहा, काहे हमरे घरे अपन बहिन बिटिया दे दीन? यहाँ नाते दुलहिन कहत ही, आओ चली हमहू तुहू, चली देखी तो कितना बड़ मनई उनके नैहरवा वाले हैं। ऐसन बात बा सासू अम्मा, तो सही में जाए के देखे के चाही कि कितना बड़े बाप के बिटिया हैं वह, कितना अमीर हैं, कितना उनके भरा सरा बाटे, कैसन पहिनावा ओढ़ावा बा, कैसन खा पिए रहन सहन बाटे। हाँ, तो उहे दुलहिन, आओ चली देखी आवा जाई, आओ यहाँ तो लिया लावा जाई। ठीक है सासू अम्मा, तब तैयार हो जावा जाओ, चलो तब। एक बार बड़की दुलहिनिया के ना हो फोन लगाई दो, बताई दी कि हमरे सब आवत है। ठीक है अम्मा, लगाई दी था फोन। जेठानी जी का नंबर, हाँ, मिल गए। लगाई के हमें दे दुलहिनिया, बतवाई। हाँ सासू अम्मा, बिन टुटुआत बाटे, घंटियो नाहीं जात है, लागत बा नेटवर्क में नाहीं है। अरे बापा रे बापा, सुबेरे 4 बजे आए ना सरसों काटे खेते में, काटत काटत 10 बज गए। अब भूख प्यास लाग गए, अब चली घरे, तब चाय पानी नाश्ता खाना वाना बनाई, खाए बनाई के माँज धोई के तब फिर जाई भैंस चरावे। हाँ, गइयो भैंसियो जाए के बाटे चरावे बहिन। हाँ, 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 थोड़ा सा पीठ सीधा कैली, तब चली घरे। का बताई बहिनी, आज 2 महीना से आए के नैहरे में थरिया चाटत है। हाँ, नहीं तो भौजियो हमार गुस्से में चली गई कि काहे नहीं अपने ससुरारी में जात बाटी। अब उन्हें काहे बताई दी कि हम काहे नहीं जात है, हैं? अपने ससुरारी में अपने नैहरे वालन के इतना बड़बड़गी, इतना बड़बड़गी हाँक दिए है हम कि अब हम करबे तो करी, का करी, हैं? हम सोचे रहन कि बड़वड़गी हाँक देबे, महारानी बनकर ससुरारी में रहबे, कौनो काम बूत हमसे ना करवइहें कि बड़े बाप के घर के बिटिया हुए, उहे सोच के हम हाँक दिहन। अब बहिनी, अब हम फंसी गए है, फंस। ससुरारी में हमें कौनो काम बूत ना करे पड़े, उ सोच के हम नैहरे में आएन कि चला भौजी हमार बनइहें, खियइहें, बैठ के खटिया खाबे। यहाँ उते हमार भौजी रिसियाई गई, हाँ, कि हर 2 महीना में, हर 1 महीना में का नंदरानी भाग भाग चली आवत ही, हम जाइत अपने नैहरे, जब ये जइहें तब हम आइब। आराम के कहे बहिनी, हमार सजा होई गए सजा, कुल काम हमही के करे के पड़त है। घर से लइका बाहरे तक भैंस गोरू कुल चराओ, खियाओ, पिसान करो, हई करो, हऊ करो। हाँ, भाग के ससुररियो तो नाहीं जा सकतन, यहाँ से सुख तो हमार ससुररिये में रहा, ससुरिये में। लेकिन का करी, मजबूर है, केउ तो नाहीं बा हम्मे आने कि चली जाई। हम अपने ससुरारी में जाए नाहीं सकतन। अबे जाब त इहे कहिहें कि तार बाप भाई जब एतना कमात धमात बाटिन, एतना तुहें ऐसो आराम रहा, त काहे चली आए हो, वहीं रहती हो। अरे, ई त हमरे देवरनिया का फोन आवत बाटे। कहूँ ये हम्मे आने तो नाई आवत बाटिन, एह नाते फोन देवरनिया कइ के हमें बतावत ही कि जीजी तैयार हो, जीजी जाथी आने। अरे हाँ बहिनी, अगर हम्मे आने आवत होइहें त हम 1 मिनट देर ना लगाई, तुरंते अपन बोरिया बिस्तर बांधब, अपने ससुरारी होई जाबे। हाँ, उठाई जल्दी से फोनवा। हेलो, हाँ बड़की दुलहिन। अरे ई तो सासू अम्मा हुए। हाँ सासू अम्मा, गोड़ रखित है। का करत ही दुलहिन? का करब का सासू अम्मा, इहे एसी वाले रूमे में एसी चलाई के लेटी है। भौजी हमार बरहो बिंजन बनाई के बहिनी बहिनी खाई लो, खाई लो किहे हई। अब हम सोचत हई काव खाई काव छोड़ी। अरे दुलहिन, बड़ा ऐस बा तोहार तब तो। हाँ, वैसे का बना बा खाने में? अरे सासू अम्मा, तुहें का का बताई? हाँ, कुल पनीर का आइटम बना बा, कुल पनीर का। हमरे किहाँ पनीरे के सिवा और कोनो चीज नाहीं बनत है, कुल महंगे महंगे वाला साग सब्जी बनत है। मटर पनीर का सब्जी बना बा, पालक पनीर का सब्जी बना बाटे, और पनीर का पराठा बना बाटे, और राइस बना बा पनीर वाला। अरे बेर बारहो बिंजन कुल बनाए हैं, उहे तो समझ में ना आता का खाई का ना खाई। अरे दुलहिन, जौन खा पाओ तौन खा, नहीं रखाई दियो, हमरे सब आवत है, हमहू तोहार देवरान तोहरे नैहरे में। अरे मोरे मैया रे दादा, ई का सुनात है? हमार बूढ़ा देवरान हमरे नैहरे में आवत बाटी। हेलो, हेलो दुलहिन। हाँ, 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 सासू अम्मा। अब दुलहिन कब से हेलो, हेलो करत है? अरे सासू अम्मा, उ का है कि एसिया बंद करत रहन, बड़ा ठंडी लागत रहा। सुनी जौन हम कहेन, कहत है कि तहार देवरान और हमहू आवत है तोहरे नैहरे में तुहें आने। अरे सासू अम्मा, अपना देवरानी के काहे कष्ट दियत बाटी? हम आई जाब ना खुदे 2-4 दिन में, काहे टेंशन लिए हयू? अरे नाई दुलहिन, 2 महीना का दिन ओराई गए, अपने जाबू, अपने सैबू, तोहरे गाँव गड़ी मनई का सोचिहैं कि कौनो दुख तकलीफ बा तबे बिटियावा भाग भाग नैहरे आवत ही, केउ आने वाने नाई आवत है, बड़ा बेइज्जती होई जानी हमार। यहाँ नाते हमहू तोहार देवरान आवत है, यहाँ नहीं वैसे घूम टहल ले, बहुत जीव आन होई जाए, बहुत परेशान होई गए एक दरी रहत रहत। तोहरे अम्मा उम्मा से मिल भेटाई लिया बाय। का बताई, हमार तो बोलतिये बंद होई गा बाटे। अब हम कैसे मना करी, मनो नहीं कर सकतन। ज्यादा मना करब ना, तनका सबका डाउट हो जाई कि जितना ये फेंके हैं, जितना ये बोलत ही ना, लागत है झूठ कुल बोले ही, तब ये मना करत ही। मनो नहीं कर सकतन। हेलो, हेलो दुलहिन, कहाँ चली जाती हरदम? हाँ, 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 सासू अम्मा। हाँ, तो दुलहिन, हमहू तोहार देवरान आवत है, आने तुहें। अच्छा, ठीक है सासू अम्मा, त कब तक आइबू? सझवा ले कि अबहिने निकलत हियो? बस ही लागे दुलहिन निकले जात है, 1 घंटा के अंदर अंदर पहुँच जाबे। अच्छा ठीक है अम्मा, तब आओ। अच्छा सासू अम्मा, जब हमरा गउँवा में पहुँची हूँ त हमें फोन कइ दिहू, हम आइ तुहें लियाइ चलब, हाँ? नहीं तो भटक जाबू यहर वहर। ठीक है दुलहिन। हे माँ, माता जी, अब हम का करी, का करी, का करी, कुछ समझ में नाई आवत बाटे हमरे। ससुरारी में तो हम डींग मारे हई कि हम बंगला में रहित, हमार नैहर वालन का बंगला बाटे, गाड़ी बा, घोड़ा बाटे, नौकर बा, चाकर बा, कुल बाटे, ऐसा आराम है हमरे नैहरे में। लेकिन ऐसन कुछ भी नाई बाटे, जितना बोले है ना, ऐसन कुछ नाई है। अब हम कहाँ से बंगला, गाड़ी, घोड़ा, नौकर चाकर लइके आई रे दादा, रे दादा। आज हमार सारा पोल पट्टी भोकाल कुल खुल जाई मेरे बूढ़ा और मेरे देवरानी के सामने लागत है। कुछ दिमाग लगाओ मोटका, कुछ दिमाग लगाओ आपन, नहीं तहारी जौन इतने साल का भौकाल बाटे ना, भौकाले रह जाई, कुल मट्टी में मिल जाई, कुल खुल जाई पोल हमारे। लेकिन कौन दिमाग लगाई, कौन जुगाड़ लगाई कि हमार भौकाल ही बना रहे। हाँ, केहू के सामने हमार पोल ना खुलाए। का करी, का करी? कब कामे अइहैं। जाइत है उनके गोड़े गिर के, गिड़गिड़ाए के, रोए के बोलब कि आपन घर हमें 2-4 घंटा के लिए भाड़े पे दइ दिए। हाँ, ऐसे ही करीत है, जाइत है सेठ जी से बात करब कि हमें ज्यादा नाहीं, बस 2-4 घंटा, 5 घंटा का आपन घर भाड़े पे दइ दिए, नौकर चाकर कुल भाड़े पे दइ दिए घर। हाँ, जहाँ अपने बूढ़ा के, अपने देवरान के देखाई सकी कि हम इतने बड़े बंगले में नौकर चाकर के साथे रहीत है, तब हम अपने ससुरारी में नाहीं रहीत है। मालिक, बस एक दिन के लिए आपन घर भाड़े पे दइ देउ मालिक, एक दिन के लिए, हमरे इज्जत का सवाल बाटे मालिक। अरे पागल वागल हो का? हम आपन घर भाड़े पे देबे? हम ना देब घर भाड़े वाड़े पे आपन। अरे मालिक, ऐसा ना बोला, हमारी इज्जतिया चला जाई, हमरे इज्जत का सवाल बाटे मालिक, बस एक दिन का हमें दइ देउ भाड़े पे। जौन आपन बनी ना आपका, हम उ देवे के लिए तैयार है। एक महीना फ्री काम करे के लिए भी तैयार है, झाड़ू पोछा बर्तन कुल एक महीना हम आपका करबे, बस खाली एक दिन के लिए, एक दिन के लिए हमें दइ देउ आपन घर भाड़े पे। आखिर ऐसन के आवत बाटे जेकरे लिए तू घर भाड़े पे लियत बाटी, वो हमार, हैं? अरे सेठानी जी, बस जान लो कि बहुत स्पेशल लोग आवत हइन। अगर हम ई घर में उनके सबके नाहीं देखाइब, नाहीं टिकाइब ना, तो हमार बड़ा बेइज्जती होइ जाई, हमारी इज्जतिया चला जाई। मलकिन, मालिक के समझाओ, मलकिन, मालिक के समझाओ। हे हो, जब ये इतना गिड़गिड़ात ही, हाथ गोड़ जोड़त ही, तो एक दिन के बात बाटे तो दइ दियो ना। और कहत तो है कि एक महीना हम रहि के काम बूत फ्री में कइ देबै, तो रहे दो, जाए दो, दइ दो, एक दिन के बात है। चलो अपने लोग पुन्ने घर में गाँव में रह लिया जाए एक दिन। अरे सेनोरिटा, इतना गर्मी पड़े लाग बाटे, बिना एसी का तू एक दिन कैसे रहबू? हाँ, बिना एसी का तू रह नाहीं पउतू, और एक दिन तू कैसे रहबू? एडजस्ट कइ लेब जी, एडजस्ट कइ लेब। अब केहू के इज्जत का सवाल बाटे तो दइ दो एक दिन के लिए। और भाड़ा दिए के भी कहत बाटी और काम भी फ्री करे कहत हई, तो अपने ही लोग का अच्छा बाटे ना, एक दिन के बदले एक महीना फ्री में काम करिहैं। ठीक है मलकिन, जब तू कहत बाटी तो दइ दीत है हम एक दिन के लिए। Thank you मलकिन, बहुत बहुत thank you आपका है। Thank you फांकू करू बाद में, एक दिन के बाद ना हमें घर चाही। आज दीत है तो बिहान सुबेरे हमें मिल जाए चाही, बताइ दीत है। हाँ मालिक, बस सुबेरे तक खाली होइ जाई आपके घर। वो का है ना, मेहमान जी आवत बाटे, अगर कहिहैं हमें रुके के बा एक दिन तो मना भी नहीं कर सकते ना। अपना फर्ज बनत है कि एक दिन रोके के लिए कि रुक जाओ, बिहान जाओ, तो रुक जइहैं अगर, तो रात भर रोक के सुबेरे विदा कइ देबे, ओकरे बाद में फिर आपन घर खाली होइ जाई, फिर आप आओ रहो। चल ठीक है बाटे तब। मालिक, तो हमें ही लागे ही चाही, काहे कि उनके लोग चाहे जब ही आवत होइहैं। ठीक है, ठीक है, घर खाली बाटे, लेकिन कौनो चीज यहाँ वहाँ ना हुए, बताइ दीत है। जैसे हम छोड़ के जात ही वैसे हमें हमार घर मिले के चाही। हाँ हाँ मलकिन, वैसे ही मिली। चलो जी, तब अपने लोग पुराने घर पे चला जाए, बिहान फिर आवा जाई। ठीक है मलकिन, चलो। चला दादा, टेंशन खत्म भई। हाँ, अब बंगला के बंगला मिल गए, नौकर चाकर, गाड़ी घोड़ा कुल मिल गए भाड़े पे। अब टेंशन नाहीं बाटे, बूढ़ी आवे चाहे बूढ़ा आवे चाहे जे मन तिये आवे, अब कौनो डर नाहीं है, हमार लाज बची गए। अच्छा बा कि हमार भैया और भौजी नाहीं हैं, नहीं तो उन्होंने तो पोल हमार खोली देतीन हमरे बूढ़ी और हमरे देवरानी के सामने कि ऐसे नाहीं ऐसे बाटे। भल भय भगवान कि हमार भौजाई नैहरे बाटी। अबे तो हम ई कुल कह पावत है, भाड़े वाड़े पे घर ले लिहन, नाहीं तो भौजैया हमार ना ई कुल थोड़ी ना करे दियत, पोल पट्टी कुल हमार खोल दियत, खोल। हाँ, जवन हुआ था तवन भले के लिए हुआ था, भगवान भी हमार साथ दियत बाटिन हमरे वो हवाई लूटे में। अरे, ई त हमरे देवरनिया फोनवा आइ गए, लागत बा गउँवा में हमरे पहुँच गइन। अब जल्दी से उनके लोग के लगे हमें पहुँचे के पड़ी, नहीं तो केहू से पूछ पाछ लिहे कि फलाने घर कौन हुए, और तो हमार असली वाला घर केहू बताए दी ना, तो हमार पोल खुल जाई। जल्दी से फोन उठाई और जाए उनके सबके हम लिया के लेके आई। हाँ, हेलो। हाँ, बड़की दुलहिन, ये तोहरे गउँवा में पहुँच गए है, लेकिन समझ में नहीं आवत बा कौन घर दुआर तोहार हुए, केहू दूर दूर तक देखातो नहीं बा कि केहू से पूछी। बहुत अच्छा भाई कि गाँव में दूर दूर तक केहू देखात नहीं बाटे, नहीं तो केहू से पूछती ना तब पोल पट्टी हमार खुले में देरी ना लागत। सासू अम्मा, जहाँ है ना वहीं खड़ी रहो, बस हम आई गए ना, आई गए तोहरे लोग का आना है, ठीक है? हाँ, हाँ, दुलहिन आओ, ये उज्जर उज्जर घर देखात बाटे, वही घर के समनवा हमरे सब खड़ी है, आओ। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, अम्मा आई गए। जाई दादा, जल्दी से लिया के लेके आई, केहू उनका लगे पहुँचे और वो पूछे कि फलाने घर कहाँ बाटे, उससे पहले जाए दोनों जन के हम लिया लाई, नहीं तो हमार पोल पट्टी जितना ससुरारी में भौकाल मारे है ना, कुल आज का आजे खुली जाई। भगाओ। आओ, आओ, आओ सासू अम्मा, आओ देवरानी जी, आओ, ये हुए हमार घर, आओ। अरे यार छोटकी दुलहिनिया, देखा तो बाटे बड़की के घर दुआर कौनी मेर का बाटे, हमार तो अखिए चौन्ही आई गई रे। हाँ सासू अम्मा, जेठानी जी फुरे कुल बोलत रही कि बहुत बड़े घर में हम रहित है, बंगला बाटे हमरे बंगला। हाँ रे छोटकी दुलहिनिया, सहिए कहत रही बड़की दुलहिनिया कि हम बंगला में रहित है। देखत बाटे केतना बड़ा का बंगला बाटे। चौनियाई गई हमार भाड़े पे घर दिया का चौनियाए। हाँ, अब तो सच लागी बूढ़ा के कि हाँ, सही में बड़े बाप के बिटिया ही, कितने बड़े घर में रहत ही, कितना ऐशो आराम से रहत ही, तब हमरे किहाँ नाहीं रहत। दोनों जन का ना मुँहे खुलि गा, मुँहे हमार घर दुआर दिया का है। अरे सासू अम्मा, छोटका, काहे वहीं रुकि गए? आओ, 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 हरन बैठो सोफा पे। हाँ, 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 दुलहिन बैठित है। बैठ छोटकी, बैठ, तहूँ बैठ, काहे खड़ी है? बैठा, हम पानी पत्ता का इंतजाम कराए के भेजाइत है नौकर से। हाँ, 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 जीजी बैठित है। दुलहिन हो, तू तो कहत रही कि हमरे घरे केहू आवत है तो छेना, मिठाई, रसगुल्ला, रसमलाई के पानी दे जात है, तोरे खान गुड़ के नाई, तो का मिली, छेना खिएबू कि रसमलाई? रसमलाई, छेना, काजू कतरी कुल मंगाई दीत है सासू अम्मा, खाओ। हाँ, मने हमरे कौनो चीज का कमी बाटे? हमार बाप भाई ना बहुत पैसा वाला है, कौनो चीज का कमी नाई बाटे हो सासू अम्मा। हाँ, हाँ, दुलहिन, उ तो देखाते है। हाँ, तो सासू अम्मा बैठा, हम लेके आवत है पानी पिए खातिर। आ छोटकी तहूँ बैठ, खड़ी ना रह, बैठ। ठीक है जीजी। अरे यार सासू अम्मा, ई तो बड़ा आरामदायक सोफा बाटे, बैठते घुसरी गए न, इतना गुलगुल है। हाँ दुलहिन, इतना गुलगुल तो अपना लोग के बिस्तरा नहीं रहा, जितना इनके बैठका बाटे। देखत बाटू कितना गुलगुल है, बड़ा आरामदायक है। हाँ सासू अम्मा, बड़ा कुल सुख सुविधा बाटे यहाँ पे जेठानी के घरे, तब्बे तो जेठानी जी वहाँ रुकती नहीं, भाग भाग चली आवत ही। सही कहत है रे दुलहिनिया। का बताई, छेना, मिठाई, रसगुल्ला, काजू कतरी कुल तो हाँक दिहन। अब कहाँ से लाई हम ई कुल मिठाई उठाई दादा? बाप रे दादा, जेबी में फूटी कौड़ी नाई बाटे। अउ छेना, मिठाई, रसगुल्ला, काजू कतरी कुल मंगावे सोचत है। इतना डींग डांग मारे है, इतना भौकाल मारे है, तो इज्जतिया तो आपन बचा ही के पड़ी। इज्जतिया बचावे के लिए अब हमें कुछ भी करे के पड़ी, मिठाई तो मंगा ही के पड़ी। चली अपने गोड़े के पायल दे दी केहू के, हमार बेच के ना हमार मिठाई कुल लाई के दे दिया हमें। हाँ, अब के जाने रुकबे करें तो पनीर सनीर कुल मंगा ली था, काहे कि हम यहाँ हाँके ही कि हमरे किहाँ पनीरिये बनत है, जब बनत है तो। इतना बड़ा बंगला बाटे ना रे छोटकी दुलहिनिया, हम तो ऐसे टीवी उवी में देखे है कि तो आज ये हकीकत देखत है। कितना सुंदर, कितना पैसा कौड़ी लाग होई बनवावे में। सही में बड़की दुलहिनिया हमार बड़े पैसा पार्टी वाले घर के ही। ऐसन घर दुआर रहन सहन हमरे घरे नाई बाय, तब्बे तो कहाली बड़की दुलहिनिया कि हमार जिंदगी खराब होई गई। अम्मा हो, अब सुख सुविधा धीरे धीरे अपनहु घर में कुल करे के पड़ी, नहीं भाग भाग जेठानी जी यहीं रहिहैं। इतना साल बियाहे के होई गए, बाल बच्चे नाई होइहैं, आय घर नहीं बसइहैं तो कैसे चली? हाँ, छोटका दुलहिन बनवारी से चल के कहित है कि थोड़ा सुख सुविधा बढ़ावे, जानो बड़की दुलहिन रहे। अब भाई जे इतना ऐशो आराम से रही आए बाटे, ते थोड़ी ना रह पाई ऐसे गरीबी में हमरे घरे। इन तक आई नहीं, कब के गई है जेठानी जी पानी पत्ता का व्यवस्था कराए। अरे दुलहिन, घरा नहीं देखत बाटू कितना बड़ा बाटे, चली गई अंदर तक तो आवत आवत आधा घंटा लाग गई, तो के जाने किचना चना अंदर में हुए, आपन लावत होइहैं धीरे धीरे। लिया सासू अम्मा, देवरानी जी, लिया मिठाई खाए के पानी पिया। अरे ए छोटकी दुलहिनिया, देखत बाटे, केहू एक्को मेर का मिठाई नाई दिया था पानी पिए का, बड़की दुलहिनिया के यहाँ चार चार मेर का मिठाई का पानी मिलत बा पिए का। हमार सासू अम्मा, और ऐसे तैसे नहीं, कुल महंगा महंगा वाला मिठाई हुआ है। लिया अम्मा, लिया छोटका, लिया खा पिया, लिया। ले छोटकी, तहूँ खाई ले। हाँ सासू अम्मा। कहत रहन सासू अम्मा हो, खाना का बनवाई, का खाबू? अरे दुलहिन, जौन बनी तौन खाई लिया बाय। ठीक है सासू अम्मा, मटर पनीर का सब्जी, पूड़ी, खीर बनवाई दीत है। अच्छा जेठानी जी, तो चलो हमहू कराए लीत है, जल्दी से होई जाई तब। अरे देवरानी जी, यहाँ पे केहू का कुछ करे के जरूरत नाई बाटे। पाँच पाँच छह छह ठो नौकर हइन, कुल काम होई जाई। खाना पानी हमरे सबके थोड़ी न बनावे के पड़त है, नौकर चाकर लाग हइन बनइहैं। अच्छा दुलहिन, नौकर चाकर कुल खाना पानी बनावत हिन, तो हम लोग के नहीं कुछ करे के पड़त है? तब का सासू अम्मा, हमरे सबके कुछ भी करे के जरूरत नहीं पड़त है, तबे तो तोहरे किहाँ नहीं रह पाइत है। यहाँ हमें कुछ भी नहीं करे के पड़त है, और वहाँ पे हमें चूल्हा फुकावेलू, दुनिया भर का काम करावेलू, न एसी में सूते के मिलत, न खाए पिए का सुख है, न पहिने ओढ़े का सुख है, न घर दुआर है ढंग से, हैं? कैसे हम रही तोहरे किहाँ? हाँ दुलहिन, कैसे रहबू भला? इतना तुम्हें सुख सुविधा बा, इतना फैसिलिटी में रही आए हो तो हमरे किहाँ कैसे रहबू? लेकिन दुलहिन तू टेंशन ना लियो, धीरे धीरे हमहू कुल व्यवस्था कराए देबै। ठीक है सासू अम्मा, तोह लोग ना हुआ चलो अंदर आओ, एसी सी लगाए दी, वहाँ बैठो और खाना बनवाए दी थे, खाए ले तब आराम करा, फिर संझा ले चला जाई। हाँ हाँ ठीक है दुलहिन। हाँ बहिनी, यहाँ तक तो बात बनी गई। अब हमार बेइज्जती ना हुए, हमार पोल ना खोले, वसे पहले बनाए खियाई के अपन बैग सैग तैयार करी और बूढ़ा देवरान के लइके निकल ली यहाँ से। रोके का हम कौनो बतिये नहीं करब। हाँ, एक दिन के लिए भाड़े पे लिए है, एको दिन ना लागी। हाँ, सझवा भरे में निकल लेई, सोचित है। इहे हुए अम्मा जौन रूमवा ठंडा करत है, यही कहत ही एसी। अच्छा, ये जौन उज्जर उज्जर लाग बा दुलहिन? अम्मा, इहे हुए, इहे एसी। देख लिया कितना ठंडा बाटे रूमवा, कितना अच्छा नींद आवत हुई। अपने किहाँ पंखो नाहीं सही से बाटे, चरर, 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 हवाइयो नाहीं दियत, आवाज दुनिया भर के करत है। पता चला छोटका दुलहिन कि बड़की दुलहिनिया काहे नाहीं हमरे किहाँ दसों दिन टिकत। हाँ, 10 दिन जैसे बीतत है, वैसे चली आवत ही। अब भाई, इतना ऐशो आराम में, इतना फैसिलिटी में रही आवे जे, ते हमरे किहाँ रह पाई? हे सासू अम्मा, आज बहुत ज्यादा ही खाना खाई लिहन। मटर पनीरिया के सब्जिया में मलाई वलाई कुल डाला रहा अम्मा हो, बड़ा टेस्टी बना रहा। दुलहिनिया, खाना में तो बड़ा स्वाद रहबे किहा। ए अम्मा, हम काव कहत हई ना कि ना हुआ दू चार 10 दिन रह के चला जाए। कितना सुख सुविधा बढ़िया बाटे, खाए से लेके पहिने और सूते बैठे कुल के बड़ा आरामदायक बाटे। सोचा जात बा ना अम्मा कि रुक जाई और 10 दिन तो देह शरीर बन जाई और नीको लागत बाटे यहाँ पे। अरे दुलहिन, तू तो हमरे मन के बात छीन लिहू। हाँ, हमहू इहे चाहती कि 10 दिन रह ली, तनी ऐशो आराम हमहू उठाई ली। हाँ, तो बड़की जीजी आवे तो बोल दियो ना कि हमरे सब रुक के जाब दू चार 10 दिन। हाँ, तो बड़की दुलहिन के बुलाए के कह दीत है कि दुलहिन हो, जाए वाए के अबहीं व्यवस्था ना करब। हाँ, दू चार 10 दिन सोचत है यहीं रह ली, तब उन्हें लेके चल चला जाई। हाँ अम्मा, बोलाओ बड़की जीजी का, बोलाओ। दुलहिन, हे बड़की दुलहिन। का बा सासू अम्मा, कुछ चाही का? बैग सैग तैयार करत रहन जाए के लिए। अरे दुलहिन, कौनो जरूरत उरूरत नाहीं बाटे अबहिन बैग सैग तैयार करे का। कहत है ना दुलहिन कि सोचत है कि दू चार 10 दिन रह लिए यहाँ पे, तब ओकरे बाद जाई। का कहत बाटू सासू अम्मा? दू चार 10 दिन रहबू तब जाबू? जेठानी जी, यहाँ तना नीक लागत बाटे, तना आराम बा ना कि मने नहीं कहत बाटे जाए का। अब हमरे लोग के समझ में आवत बाटे बड़की जीजी कि तू काहे नहीं वहाँ रहती, अपने ससुरारी में भाग भाग काहे चली आवत ही। इतना आराम, इतना सुख सुविधा कुल चीज का बाटे ना, यहाँ नाते ना, यही नाते हमरे सबके मन नहीं कहत बाटे। तो हमरे सब ज्यादा नहीं, बस 10 दिन के बाद अपने लोग चला जाई। बड़की जीजी, हाँ, हमरे सबके रह लेवे दिया। अरे मोरे बापा रे बापा, एक दिन के लिए हम भाड़े पे रूम लिहे रहनी, हैं? अब इनका लोग कहथिन 10 दिन रुक के जाए का। अब हम का करी? अब हम सेठ जी से का बोलब, का बोलब मालिक से? इनका लोग का हम कैसे मना करी? हैं? अब बैग सैग 10 दिन के बाद तैयार किहू? अरे सासू अम्मा, ऐसे कैसे एतना दिन तक यहाँ पे रुका जाई? एतना वहाँ पे रैया मतान कुल फैलाए हो, गाय भैंस, खेत बारी कुल दिया, के देखी भाली, आप लोग यहीं रहबो तो? अरे दुलहिन, तू एकर टेंशन ना लियो, बड़के बेटवा बनवारी से बोल के आयन है, वो सिर समाज लीहैं। और तोहरे बगलिया जौन चाची हैं, उन्हों से बोल दिया ना कि तनी हमार गैया भैंसिया के देखा कि सानी पिसानी चलाए दियो, तो ओकर कुल के टेंशन ना लियो। हाँ, अब तो हम 10 दिन के बादे जाबे। अरे मोरे मैया रे दादा, ये तो बूढ़ा कहती 10 दिन के बादे जाबे, अब का करी अब हम? जीजी, तब हमरे सब जाई थे सूते, आराम कराई। हाँ, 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 आराम करो तोहरे लोग, आराम करो, हम आवत है ये बाई। ठीक है जीजी। ना ऐसा आराम पाए गई दोनों जनी, अब जाए का नामवे नाहीं लियत बाटी। अब हम मालिक से काव कही, कहूँ बन्ने सुबह में आए फाट ना पड़े, अब बोल दिए कि हमारा घर खाली करो, और ऐसे बोल दिए इनके लोग ही रहिए और सुन लीहे तब तो हमार पोल पट्टी कुल खुली जाई। अब बहिनी कहत ही रुके का, तब हम कैसे मना करी कि ना रुको? अब हम कुछ और अलग तरकीब में लगावे के पड़ी। चली मालिक से मिलके बात कैली कि मालिक हो, 10 दिन का और हमें उ दे दियो घर आपन भाड़े पे, ना होई और आपन जौन उनका लागी तो दे देबा खर्चा पानी और का। ई सास और देवरानी के चक्कर में गोड़े के पायल तो बिकाई गए, अब लागत बा कनवो के बेचे के पड़ी ई घर के भाड़ा देवे के लिए। ए छोटकी दुलहिनिया, अपने लोग तो सबसे मिल लिया गए, लेकिन ई बड़की दुलहिनिया के महतारी से नाहीं मिला गए। कहाँ है भला वे? हाँ अम्मा, मिला तो नाहीं गए, पूछा भलाई के बड़की जीजी से। दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, का है? कहत है दुलहिन, सबसे मिलवाई भेंटवाई, लेकिन अपने महतारी से नाहीं मिलवाई। तार महतारी कहाँ है? तार भौजी मानी थे नैहरे हैं, तो तार अम्मा कहाँ है? बोलाई तो उनहू से मिल लियाई, भेंटाई लियाई। अरे दादा रे दादा, एक एक झटका दियत बाटी ये सासू अम्मा। अब हम महतारी कहाँ से लेके आई? हमार महतारी बूढ़ पुरनिया जुल जुलापा है, खाए पिए दवाई दर्पण के बिना मरत है, मरत है। हाँ, अपने ससुरारी में डींग डांग मारे है कि हमार अम्मा खाए पिए एकदम तगड़ी बाटी, तगड़ी, तोरे खान नाहीं सुखाए के लकड़ी भय बाटी। अब हम बढ़िया डींग डांग जैसे मारे वैसे मैं महतारी अब कहाँ से लेके आई? अब बड़की जीजी मिलाई दो अपने अम्मा से, हमहू मिल ली, हमहू देख ली कितना जवान है। अपने तो कहत रहे कि हमरे महतारी देख लेबू तो लगबे नहीं करी कि बेटवा पतोह और बिटिया दामाद वाली है गए हैं, एकदम जवान। ठीक बा सासू अम्मा, बोलाइत है। लागत बा भाड़े पे महतारियो लावक पड़ी हमें। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। उर्मिला काकी, हे उर्मिला काकी। अरे मोटका बिटिया, आज अपने उर्मिला काकी कैसे याद कइली हो? काकी ऐसे बोलत ही जैसे कभो यादे नहीं करीत है। अरे जानी थे कौन में तू याद करत ही, बता कौन काम बाटे हमसे? हे काकी, हम बहुत बीच धारा में फंसी गए हई, हमें बचाई लो काकी। बीच धारा में फंसी गए हो? ऊ का भय हो मोटका? काकी हो, बात ऐसन बाटे ना कि हम अपने ससुरारी में अपने नैहरे वाली के गुण बहुत गाय दिए है, इतना गाय दिए है, इतना गाय दिए है कि हिसाब से ज्यादा होई गया बाटे, ज्यादा। अपने ससुरारी में इहे बोल के निकल आई थे कि तोहरे किहाँ ऊ फैसिलिटी नाई बा जौन हमरे नैहरे में बाटे। हम आरओ के पानी पीत है, यहाँ पे हमें नलका के पानी पी के हमार गटई खराब हो जात है। वहाँ पे हमें ऊ एसी में सूती थे, यहाँ हमें पंखो नाई बादा हुआ था, तो हम तोहरे किहाँ नाई रहब। इह नाते हम भाग भाग यहाँ चली आई थे बोल के कि हमें ससुरारी में रहब तो काम नाई करे के पड़ी, हैं? तो उहे कुल बोल के हम यहाँ चली आए हैं, 2 महीना होई गया रहा। हमार सास और हमार देवरान हमें आने आई, घर व्यवस्था तो कई लिए है, लेकिन अब कहा थी कि अपने महतारी के बुलाओ। हम अपने ससुरारी में महतारी के बोले कि हमार महतारी खाए पी के एकदम से डींग डांग में है, एकदम उनके फैसिलिटी अलगे ही बाटे। तोहरे खान नहीं कि खाए नसीब नहीं हुआ था। अपने सास कैसे बोले ही। अब हमरे महतारी का हाल जानते हो कि हमार महतारी खाए बिना मरत ही। का ये मटकाना, आज तोहार भेद खुली गा ना कि तू काहे अपने ससुरारी से भाग भाग आवती हो? हैं, ससुरारी में काम ना करे के पड़े, ए नाते डींग डांग मार के यहाँ चली आवेली कि हमरे नैहर में बहुत फैसिलिटी बा, हम तोहरे किहाँ नहीं रहब। उर्मिला काकी, गलती तो होई गा बाटे, आज झूठ बोले के नतीजा हम पाई गए है, कितना बड़ा भोगत है। अब हम का बताई तुसे, हम बहुत परेशान है, हमार मदद करो उर्मिला काकी। हम तोहार कैसे मदद करी? हमार डुप्लीकेट महतारी बन जाओ। हाँ, इतनी टीप टाप में है ना तू, देख लीहे तो हदंग जइहैं हमार सास देवरन कि सही में बड़ी जवान है हमरे जेठान के, हमरे पतोहे के अम्मा, खाए पी के सही में एकदम टंच है। हाँ, तो ऐसे तोहार उर्मिला काकी सेती में थोड़ी ना एक्टिंग करी है, हैं? अरे ओकरे लिए ना रोकड़ा लागी, रोकड़ा। हाँ, हाँ काकी, तो हम देवे के लिए तैयार है, 500 रुपया दिया, 500 रुपया। आओ चलो, चलो, हमार देवरान और हमार सासू अम्मा गोरत ही कि अपने अम्मा के बुलाओ, हम मिल ली। चलो ठीक बाटे, तो हम तैयार होई के आवत है। अब तू जैसे डींग मारे है कि हमार महतारी खाए पी के एकदम से लल्लन टाप है, तो वैसे ही बने के पड़ी ना हमें, देखावे के तो पड़बे करी। चलो हम आवत है। ठीक है काकी, आओ 2 मिनट में। हाँ मम्मी, यह कमरा में है हमार सासू अम्मा और देवरानी जी। Hello guys, how are you? सासू अम्मा, देवरानी जी, ये हुए हमार मम्मी, देखो। अरे दादा रे दादा, ई तो सही में नाई देखे में लागत ही कि इनका बेटवा पतुआ है ना, आवत जात बिटिया दामाद बाटी। बाप रे बाप, हमरे पतोहिया से भी जवान लागत है ये। और का पहिने हैं दादा? ए दादा रे दादा, इन्हें देख के तो हमरे शर्म लागत बाटे। सासू अम्मा, ई तो जेठानी जी का अम्मा कट्टी कुट्टा पहिने ही बिट्टी। कैसी हैं आप सब? खाना वाना खाई ना? कोई चीज की दिक्कत और तकलीफ तो नहीं है आप सबको? ए यार छोटकी दुल्हनिया, ई का बोलत बाटी कुल, हमरे कुछ समझी नहीं आवत है। अरे सासू अम्मा, अब हम का बताई, हमरे खुदे नहीं समझ में आवत है। ए बड़की दुल्हनिया। हाँ सासू अम्मा। ए बड़की दुल्हनिया, अपने अम्मा से कहो जैसे हमरे सब बोली तो बतुआई थे, वैसे बोले बतुआए। वो का है ना कि का बोलत ही कुछ समझ में नहीं आवत है। अच्छा ठीक बाटे सासू अम्मा। ए मम्मी, हमरे सासू अम्मा से और हमरे देवरानी जी से जैसे हमरे सब बात करी थे, हमार सासू अम्मा बात करत ही, उ मेर बात कर अम्मा। ते किटी पार्टी से लौट के आवत है ना, जानी थे तोहर आदत पड़ी गवा उ मेर के बोले के, तो जैसे हमरे सब बोली थे वैसे बोल अम्मा। ठीक है बेटा। और बताइए समधन जी, खाना वाना खायो ना? हैं? कौनो तकलीफ तो नहीं बा ना हमरे घर में? अरे नहीं समधन जी, कौनो तकलीफ नहीं बाटे। आ खाना वाना खाएन, बड़ा स्वादिष्ट खाना रहा। ठीक है, आप सब तब आराम करो, सुबेरे मिलबे, ठीक है? चलिए अब हमहू थोड़ा आराम करी, किटी पार्टी से लौट के आवत है, ठीक है? हाँ, ठीक है समधन जी। मोटका बिटिया, अपने सास और देवरान के अच्छे से ख्याल रखो, कौनो चीज का कमी ना हो पावे। हाँ, नौकर लोग के बोलो कि इनका अच्छे से खातिरदारी करें। ठीक है मम्मी। सासू अम्मा, देवरानी जी, मिल ली हो ना हमरे अम्मा से? हाँ, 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 बड़की दुल्हन मिल ली है ना, बहुत फैशनदार है तहार महतारी है। हाँ, वो का है ना सासू अम्मा, खाए पिए का कौनो चीज तो कमी है नहीं, तहार महतारी बहुत अच्छे से अपन सेहत का ख्याल रखा थी, एंजॉय से जिए थी, एंजॉय एंजॉय करत थी, मस्त जिंदगी जिए थी। हाँ दुल्हन, तो देखाते बाटे। अच्छा तो सासू अम्मा सूतो आप लोग, ठीक है? ठीक है। हाँ बहिनी, घरो के टेंशन नहीं बाटे, सेठानी जी से बात कइ लिहन, सेठानी जी बड़ी दयालु हैं, तुरंते बात मान जाती। बतुआ लिहन कि ऐसे ऐसे बात बाटे, 10 दिन का और हमें घर आपन भाड़े पे दइ दिए। कहिन ठीक है, तू टेंशन ना लियो। एक हफ्ता बाद। अरे मलकिन, का बा तुहैं, काहे ऐसे मुँह लटकाए हयू? हे जी, हमार सिर दर्द से लागत बा ना, सिर फट जाई फट। रात भर नींद नाहीं आवत है, नींद ना पूरा होए के वजह से सिर एकदम से भारी भय बा। अरे मलकिन, तोहार इतना तबीयत खराब बा, तो चलो तुम्हें डॉक्टर का दिखाई देई। नहीं जी, हमें डॉक्टर का जरूरत नहीं बाटे, हमें हमार घर के जरूरत बाटे, घर के, जहाँ ऐसो आराम है, एसी ओसी लाग है। उ का है ना कि रात के इतना गर्मी लागत है, इतना मच्छर काटत ही ना कि एकरे वजह से हम सोए नहीं पावत ही, नींद नहीं हमार पूरा होत बाटे। और हमें एसी के आदत लग गए बाटे, तो अब अपने घरे चलो लौट के, अब यहाँ हम ना रहबे, हमरे घरे लेके चलो हमें वापस। ई मिट्टी के घर में हम ना रह पाइब, यहाँ पे मच्छर बाटे बहुत और गर्मी बहुत है, ले चलो हमें। ठीक है मलकिन, तू टेंशन ना लियो, अपने ही तो घर दुआर हुए। अब मोटकी भाड़े पे लिहे बा 10 दिन के लिए, तो हम ही लागे खाली करवावत है उनके, चाहे मेहमान सहमान हो चाहे ना होए। हमरे परिवार का तकलीफ है, तो पहले हम अपन परिवार देखब कि उनके मेहमान देखब? हम ही लागे फोन लगाई थे मोटको के, अब बोली थे कि घर हमार खाली करावे। हाँ बोलो, बोलो फोन कई के, और आज के आज ही खाली कराओ, और हमें आज के आज ही घर में जाए के बाटे, हम ना रहबे यहाँ पे। ठीक है, ठीक है, हम फोन लगावत हई। सासू अम्मा, देवरानी जी, आप लोग यहीं रहबो कि चलबो लिविंग रूम में बैठबो उठबो, अपन टीवी भी देखबो? अरे जेठानी जी, एसी वाला रूम छोड़ के ना कहूँ जाए के मन नहीं कहत है, यहाँ बड़ा सुकून है। अरे दादा रे दादा, ई मालिक का फोन करत बाटिन? इनके लोग के सामने हम बतुआ नहीं सकतन, कौनो न कौनो बहाना मार के हमें यहाँ से निकले के पड़ी। दुलहिन हो, कुल नाश्ता पानी तो कई लिहन, चाय पिए के मन कहत बाटे, तो तनी चाय बनवाई देती हो। तो सासू अम्मा, हमें घर के नौकर चाकर के लिए ना कपड़ा लत्ता खरीदे जाए के बाटे, उनके सबके कपड़ा कुल खराब होई गया है ना, तो हमें बाजारे जाए के पड़ी। हम चाय बोल के चली जाई थे, चाय अब बनाए के दे दी है, ठीक है? चली दादा, देखी का मालिक का फोन आवत बाटे, कोनो टेंशन वाली बात ना हुए दादा। एनी चिंते बतुआई ली नाते बोल दिहन के जाई थे बाजारे, नहीं तो सासू अम्मा हरदम बलौते रहत ही हरदम हमें। आ दुलहिन, देखत देखत एक हफ्ता होई गए, पता नहीं चला ना, हैं, कैसे दिन बीती गए। ऐसा लागत बा कुछ दिन और रुकी जाई। सासू अम्मा, जहाँ ऐसो आराम मिली वहाँ तो मन लगबे करी, लेकिन अपन तो घर दुआर देखे के पड़ी ना। हाँ छोटका दुलहिन, सही कहत बाटियो। ए दुलहिनिया, जब से आवगे तब से एसी वाला रूम छोड़ा रह गा है। हाँ, चला चली देखा जा पूरा घर दुआरवा कैसन बा कैसन नाई। हाँ हाँ सासू अम्मा, आओ चली। देखो, हमें कुछ नहीं मालूम बा, बस हमार घर हमें अब खाली चाही तो खाली चाही। तोहरे नाते हमार मेहरारू के दिक्कत परेशानी होए, हम ही थोड़ी ना देख सकी था। अरे दुलहिन, घर के पिछवा भी बहुत बढ़िया फैलहार कुल बाट है, देखत बाटियो कितना बढ़िया है। सासू अम्मा, उ तो हइये बाटे कुल, लेकिन जेठानी जी कहत रही हम बाजारे जाई थे नौकर खरती कपड़ा लत्ता खरीदे। ई घर के पिछवा कौने मनई मेहरारू से बतुआत हई? अरे होइहैं उनके घर के नौकर चाकर, बोला समझावत होइहैं दुलहिन के हुई काय, अपने लोग के का बाटे, चलो घूमा टहरा जाए। हमसे पूछ के थोड़ी ना अपने ससुरारी में इतना भौकाल मारे रही हो, केउ कहे रहा का तुम्हें अपने ससुरारी में अपने नैहर का भौकाल मारे का है? हैं? जितना रहे वही में खुश रहो ना, काहे देखावटी करत ही? सासू अम्मा, अरे जौन हम सुनत ही वो तुहू सुनत बाटियो। ई कौन मनई हो जौन कहत बाटे कि हमसे पूछ के भौकाल मारे रहू? ई कुल कैसन का बात विचार होत बा, कुछ समझ में नहीं आवत है। अरे रुक जा रे छोटकी दुलहिनिया, रुक जा, तनी और बोले बतुआवे दे, तब समझ में आ जाई इनके लोग का बोलत बतुआत हैं। भौकाल मारे के त सजा पावत है मालिक। अपने ससुराल में अपने नैहर केतना भौकाल मार दिए, इतना भौकाल मार दिए है ना कि वही के तो हमें आज सजा मिलत बाटे। सास और देवरान आई के बैठी गए हैं। अब हम का करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बाटे। मालिक, हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे, जैसे एक हफ्ता रुके वैसे बस 3 दिन और, 3 दिन और। सास हमार कहत रही 10 दिन के बाद जाबे, तो 10 दिन हो जाई 3 दिन के बाद। मालिक मान जा मालिक, ना तो हमार पोल पट्टी खुली जाई कुल। अरे बाप रे बाप, सासू अम्मा, ई तो बड़की जीजी चश्मावा का मालिक मालिक बोलत बाटी। ई कुल का बोलत हई? हाँ, पोल पट्टी खुली जाई या न काय? हर दिक्कत परेशानी हुआ, हम का करी तब? अब तोहरे नाते का हम अपन मेहरारू के दिक्कत परेशानी में डाल दिए? कह दिए ना हमारा घर खाली करो तो खाली करो। अब हम भाड़े पे अपन घर नहीं दे सकते, खाली करो हमारा घर, मेरे मेहरारू का बहुत दिक्कत है, परेशानी हुआ तब आए। ए, भाड़े पे घर? ए, एकरे मतलब ई बड़की दुलहिनिया भाड़े पे घर लिया बाटी, ई एकर नाई हुए? हाँ, हमारे जीजी, जेठानी जी भौकाल मारे के चक्कर में ना भाड़े पे घर लिए हैं। आई जौने घर हुए ना, उ आए बा खाली करावे। अब समझ में आवत बाटे। मोटका, हमें बहुत दिक्कत परेशानी हुआ था बाटे, बहुत बर्दाश्त किए, अब ना बर्दाश्त कर पाई। अपना निकलो, अपने सास के, अपने देवरान के घर से निकालो, हम एसी में रही आही तो हमें एसी में रहे का बाटे, जानी कि नाई? छोटकी दुल्हनिया, तनी बड़की दुल्हनिया के मोबाइल फोन लगा ता। अरे सासू अम्मा, यही तो हई, जौन कहे बा तौन कहो, फोन का कहबो? अरे छोटका दुल्हन, जितना तुमसे कही जात बा उतना करा, फोन लगाओ तू। ठीक है सासू अम्मा, लगाई था। अवजिया तेज कर, अवजिया। अरे बापा रे बापा, अब बूढ़ा का फोन करत बाटी। हेलो, हाँ दुल्हन, कहाँ चली गई, अबहिन तक आयु नाई? अरे सासू अम्मा, बताए नाई रहन तुहें कि नौकर चाकर खरती कपड़ा लत्ता बाजारे खरीदे आए हई। अरे दुल्हन, तब इतना टाइम लागत है? अरे सासू अम्मा, ऐसे तैसे दुकानी थोड़ी ना हमरे सब कपड़ा लत्ता खरीद है, बहुत बड़े बड़े दुकान पे खरीदी था, तो बहुत दूर दुकाने पे आए है खरीदे। अब ब्रांडेड ब्रांडेड कपड़ा खरीदे में जनते हुए कितना टाइम लागत है। ए दुकान वाले भैया, तनी दूसर देखाओ, ई 2000 वाला नहीं, कम से कम 4000 वाला शर्ट दिखाओ, 4000 वाला। अरे मोटकनो, कौनो दुकानी तू खड़ी है ना, कुल देखत है हम, देखो कितना झूठ बोलत ही। हाँ ना सासू अम्मा, बताओ ले हाल, मने भगवानों से नहीं डराती, कैसन झूठे झूठ बोले जाती ही। ए का बड़की दुल्हन, पैसा फूक तमाशा किहे बाटू, नौकर चाकर खरती कपड़ा गए हो खरीदे, त 100, 200, 400 वाला खरीद के दे दे, 4-4 हजार का बुसटिये खरीद लेबू। अरे सासू अम्मा, जब हमरे सब ब्रांडेड ब्रांडेड पहनी थे, तो नौकर चाकर काहे ना पहने? आखिर ओनहु सब है तो इंसान है हुए, तो हमरे सब जैसे पहनी थे ना, वैसे पहनाई थे। देखा थे जी, कैसन भौकाल मारत बाटी। अरे भौकलवा तो इन्हें ले डूबे बाटे, आज इन्हें फंसाए है तब इनका आँखी पटा ना खुला था। देखो कैसन भौकाल मारत ही। ए हे दुकानदार वाले भैया, तनी एसिया लगाओ, एसिया का देखे खातिर खाली लगवाए बाटे? अरे हम एसी में रही थे ना, तो हमें एसी का आदत बाटे, एसी लगाओ, बिल आवत है तो हमसे ले लिहो, लेकिन एसी लगाओ। देख लियो इनका भौकाल मारे का, वो एसी लगवावत ही खड़े खड़े यहाँ पिछुआरे। ए बड़की दुल्हन। सासू अम्मा, हम बाद में बात करी थे, ई दुकानदार वाले भैया एसी नहीं लगावत ही, तनी एसी लगवाई ली, गर्मी लागत है। हाँ दुल्हन, खड़े खड़े हमरो बड़ा गर्मी लागत बाटे, तनी एसी लगवाओ तो तनी जुड़ाई जाई। अरे सासू अम्मा, एसी वाले रूम में तो बैठी हूँ, बंद होई गबा का? चालू कइ लो ना। नहीं, एसी वाले रूम में नहीं, जहाँ तू है ना, वहीं हमहू खड़ी है, ई नाते हमरो गर्मी लागत बाटे। तो एसी तू चालू करवा, जानो हमहू जुड़ाई जाई। सासू अम्मा? हाँ, मोटकना, सासू अम्मा, भौकाल पे भौकाल, भौकाल पे भौकाल मारे जात बाटी। यहाँ पिछुआरे आई के बड़ा बड़ा डींग मारत ही, एसी चालू करो, एसी चालू करो। आसमानवा में एसी लगवाए बाटी का? आओ हमार बड़की जीजी, भौकाल इतना मारे ना कि चलाओ रहे, लेकिन तू हद से ज्यादा ही भौकाल मार दिहे बाटू, बताओ ले हाल। माता जी, भौकाल कहत बाटू, ई खड़े खड़े इनके भौकाल सुनत सुनत हमार पसीना छूट गए। तब तोहरे लोग कैसे इनके भौकाल सुनत रहो? दादा रे दादा, ऐसे तो भौकाल मारत होई। अरे ना पूछा भैया, जौन मेर के भौकाल हमरे लोग के मारत रही ना कि तोहरे लोग दलिद्दर है, हमरे बाप भाई के आगे कुछ नाई हो, तोहरे लोग के कुछ भी नाई बाटे, हम आरो के पानी पीत, हम एसी में रही था, हमार कपड़ा हम हाथे से नाई धोते, हमरे नौकर चाकर है ना, वॉशिंग मशीन धोवत है, एसी में रही था, हम तोहरे किहाँ नाई रहब, चूल्ही पे खाना नाई बनाई। बताओ बेटवा, दसों दिन हमरे किहाँ नाई रहा, फुद्द फुद्द चली आवत ही अपने नैहरे। कि माता जी, ऐसन कुछ भी नाई बाटे। अरे, खुद के घर में आटत नाई बा, इनका बाप भाई महतारी हमरे घरे काम करत ही। उ तो तोहरे लोग के आवक भय रहा ना, तो हमसे भाड़े पे हमार घर दुआर ली हैं। नौकर चाकर कुल हमार हुआ, हमार घर दुआर हुआ कुल। अरे भैया, सुने न, कुल सुने हम इनके कारनामा, कुल सुने मोटकनों के। हम तो सोचन चलो हमरे घर के पतुआ हुए, नीक चाहे बेकार, हमार परिवार में जाए लिया लाई, तो यहाँ आवे के बाद इनके भौकाल देखत है हम। दादा रे दादा, ई मेर इतनी झूठी नहीं है। इनके भौकाल मारे के वजह से हमार बेटवा परेशान होई गए, परेशान। हाँ, यह नाते तो हमार बेटवा इन्हें लेके जाए के नहीं कहत है। हाँ, जब हम ओका बोली था लावे के लिए, तब कहत है, "नहीं लावे के बा, यहीं ऐसो आराम करे, अपने नैहरे में तो आराम कर लेवा दियो।" ए सासू अम्मा, घरा भाड़े पे लेके हमन के देखाए दी, तो इनके महतारिया उ किया रहा जौन बन के आरी कट्टी कुट्टा पहिन के। अरे बहिनी, घरे जेठान के जब कुल भौकलवे पे चलत बा, तो उहो कौनो आए रहा होई भौकाली, भाड़े वाड़े पे लइका आए रहा होई, ये महतारी बनाई का है। जा दुलहिन जा, तू एतना गिर जाबू, हमरे सब नाई जानत रहन। भौकाल मारे के चक्कर में भाड़े पे महतारियो खरीद लिहू तू। अरे हमारे सासू अम्मा, तोरे गोड़े गिरी त, गोड़े गिरी त, हमें माफ कर दियो। हम भौकाल मारे के चक्कर में खुद फंस गए, हम खुदे पछतात रहन अम्मा, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो अम्मा, सासू अम्मा, हमें माफ कर दियो। अब हम कबो भौकाल नहीं मारब, कबो भौकाल नहीं मारब, कबो डिंग डांग नहीं करब अपन नैहर वाली के, नहीं मारब सासू अम्मा। नैहरे का भौकाल मारब, अब हमें समझ में आई गए। हाँ, समझ में आई गए, अब हम कबो नहीं मारब भौकाल अम्मा, हमें अपने घरे लई चलो। तू रह लो अपने नैहरे में, ऐसो आराम कर लो। हमरे के यहाँ बहुत दुख तकलीफ पड़त है ना, तोहर कोनो सुख सुविधा नहीं बाटे वहाँ पे, खाए पिए पहने ओढ़े के कोनो चीज का सुख नहीं बा, तो नैहर में तोहरे सुख बा तो भोग लियो ना सुखा, सुख भोग लियो तब आई। अरे माता जी, कौन सुख बाटे अन्ने? जब जब आवत ही तब तब भौजाई रिसिया के चला जाती, अपने बनावत ही, खात ही, माजत ही, धोवत ही, हैं? और भैंस चरावे जाए, खेती किसानी करे, कुल अपना तो करत ही। ए भैया, हमरे की एक ठो गिलासवा नाहीं धोवत ही, कहत ही हमरे घरे नौकर चाकर रहत ही, हम नाहीं धोएब, हमें गिलास बर्तन धोवे का आदत नाहीं बाटे, कौनो काम नाहीं करत ही। तब हमरे सब राखे रहन कि चला हमरे घर के पतुआ हुए, लक्ष्मी हमार परिवार हुए, लेकिन हम ना जानत रहे इतना डिंग डांग मारत ही, भौकाली कुल मारत ही, कुछ भी नाहीं बा अइसन। यहाँ आवे के बाद कुल झूठा झूठा दिखाई दी, तो हमहू सोचेन कि हाँ, हमार पतोहिया सही हम कुल बोलत रही, इतना ऐसो आराम में बाय, तब तो हमरे किहाँ नाहीं रह पावत ही। हमहू सोच लिए रहन, एसी एसी लगवाए, जब जानो हमार पतोह आवे तो सुख से रहे, लेकिन अब ना लगवाई। माफ कइ दे सासू अम्मा, ना लगवाओ कुछ भी, हम रह लेबे, लेकिन हमें माफ कइ दे, अब हमें लेके चलो, हमें अपने घरे लेके चलो सासू अम्मा। हे सासू अम्मा, जब जेठानी जी अपने गलती के एहसास करत ही आ कहत ही कि अब नाई भौकाल मारब अपने नैहरे वालन के, हमें लेके चला, तो एक बार मौका दे दिया, दे दो मौका, लेके चला, फिर से कुछ करिए गलती ऐसन तो भेज दिया जाए और का। हाँ, हाँ, सासू अम्मा, आइंदा ऐसन कोनो गलती करबे तो भेज दियो, भेज दियो, हम चली आएब, लेकिन अभी हमें माफ कइ के एक बार मौका दे के ले चला। ठीक है दुलहिन, जब तक एक्को जबान तू अपने नैहर वाली किहू, भौकाल मारियो, तो फिर हमसे बुरा केहू होई नाई। नाई मारब, नाई मारब सासू अम्मा, नाई मारब। ठीक है, तब चलो, सब कुछ भुलाए के तुम्हें ले चली थे, गलती किहू तब फिर जान लिहू।